जब लड़किन के नवा नवा शादी फिक्स होत है ना, तो लड़की लोग अपने होए वाले मेहरारू से 5-5 घंटा, 8-8 घंटा हरदम बतुइहें मोबाइल फोन से, हरदम बिजी रहिहें। लेकिन मजाल है, शादी के 2 साल बाद अगर 10 मिनट से ज्यादा बतवाए लिए। अब शादी के 2 साल बाद अगर आदमी लोग घर से बाहर कहूँ बाजार में घूमे चला आए और बीबी का फोन आइ गए, "कहाँ हो? बताओ का काम है?" "अउते तो हमें करते एक ठो लाली लिहा तो लगावे नाहीं रहा।" "अच्छा ठीक है, ले आए थे, रखो।" तुरंते कुछ दे काट दे, फिर तुरंते 2 मिनट बाद फिर फोन आइ जी, "काहे फोनवा काट दियो रहा?" "एक चक्कर में नाहीं बताई जाते का लागत है।" "तू तो हरदम गुस्साई जात हो, सबसे पहले तो मार चुआ जात रहे हो हमसे, पाउडरो लिहा ना है।" "अच्छा ठीक है, ले रखो।" फिर कुछ दे काट दिन, फिर उनके पूरा बात नाहीं सुनी, फिर फोन आइ गए, "का हरदम फोनवा काट दियो तो? हमसे बतावे के मना नाहीं कहते का?" "नाहीं, ऐसे कोनो बात नाहीं, बताओ का काम है?" "सब्जी नाहीं रहली हो तो सुबह बनावे कुछ नाहीं रहा।" "अच्छा ठीक है, ले रखो।" फिर कुछ दे काट दिन। फिर जब सारा सामान लेके घरे पहुँचत है ना, तो मेहरारू लोग गभुआन बैठी रही ऐसे मुँह फुलाए। आदमी पूछी, "हेलो सब्जिया, ए लाओ, ले जाओ उठा के इसकी धई दे।" तब आदमी पूछी, "काहे रिसियान ही रे?" "हम कहाँ रिसियान है? शादी के पहले हमसे चुआ जात रहे, अब पता नहीं कहीं हमें देखत ना है, इतना हम बेकार होइ गए। पहले तो हमार का बताइए।"